दोस्तों नमस्कार, रिंकी कार्टून कॉमेडी चैनल में आपका स्वागत है। आज का वीडियो बहुत इंटरेस्टेड और बहुत ही फनी होने वाला है, क्योंकि निरहू भैया का आज तिलक चढ़ने वाला है। धन्यवाद। हे भैया लोग, काहे तोहरे सब इतना देर लगाए हो? अबे मुहूर्त के समय निकर जाई त कुछ नाहीं कइ पइबो। जल्दी जल्दी तिलक चढ़ाओ, फलदान लियो और जल्दी जल्दी कुल होइ जा भाई। खाहू पियो क है और नचहू गाहू क है, गनो नो गावे के बाटे, अभी तो कुल बकिए बाटे। ए निरहू भैया, जौन हम अपने बहिन के तरफ से हारा रहेन, तौन हम तुहें दीत बाटे, फलदान चढ़ाइत है, तिलक स्वीकार करो भैया। और जौन हम साइकिलिया हारा रहेन भैया, अबही हमरे नाई भसोट बाटे, हम शादी में तुहें दई दियब, विश्वास करो हमरे ऊपर। हम कुल आपन जोरतिया परतिया के कैसो तुहें हम साइकिल खरीद के दई देब निरहू भैया, और दुखी ना होयो भैया, हम दई दियब साइकिलिया। खुशी मनहक से लियो, 11,000 स्वीकार करो, जतना हम दहेज के बात करे रहेन, लियो भैया, और खुशी खुशी तिलक चढ़ाओ। हाँ हमार भैया, काहे आप इतना उदास हो? अरे आप जौन दे देत हो हम कुल में खुश हई, नाई देतो तब्बो खुश हई, अब्बो खुश हई। चलो कौनो बात नाई है, तुहे शादी में देख मन है तो शादी में दे दियो साइकिलिया, कहाँ भाग जात है हमार साइकिलिया, समझो? कौनो बात नाई है, चलो तिलक चढ़ाओ। हे सुखे भैया, मने 11,101 रुपया है ना, गिने उने हो ठीक से? हाँ हमार बाबू भैया, हम बढ़िया से गिन के आपके फलदान चढ़ाइत है, और ना होई अपनो जायो घरा गिन लिहो बढ़िया से, तो अगर जो कम बेसी रही तो बतायो हमें, पर हम ठीके से गिने हैं। हाँ हाँ, तब ठीक है, गिने है हो तब कौनो बात नाई है, चलो चढ़ाओ। हे झिनकनुआ के बप्पा, जल्दी जल्दी करवाओ हो, नाई तो देर होइ जाई बहुत ज्यादा। और यही नाते हम दिना जुअरे धराए दिहन तिलक के कि मने होइ जाए सौकेरे आपन खाए पी लिए, मने नाच गाए लिए, जौन आपन कुल होत है बनत है सबके दई लई उठी। तो जल्दी जल्दी कराओ हो, जौन हुए का लुसरे लुसरे करावत हो, देर होइ जाई, देरी में देर मचाए हो तोहरे सब। ये हमारी जीजी, काहे इतना अकतात हिउ? आज हमरे बहिन के तिलक चढ़त बाटे, तो देर तो लगबे करी हमारी जीजी। और तुहू एकदम अकताए लागत हिउ, मने देवरानी पावत हिउ, टाइम लागत है, ऐसे नाई तुरंते पाए जाबू रसगुल्ला ऐस मुंह में धई लियो, जानियो जीजी। हाँ हाँ बहिनी, जानित है कुलिया, तुहू मजाक करे में सबसे आगे हिउ ललका बहिनी। कान कहिया तार आदतिया छूटी मजाक करे के। या हमारी जीजी, आज नाई मजकवा करब तब कहिया करब? मने एक पद से तू हमार रिश्तेदारी में बदल गया है हमार संबंध। पहले हमार मोटकी जिज्जिए रही हो, अब तो हमार भाई रिश्तेदारी होइ गए तोहरे के यहाँ से। हमार बहिन तोहरे के यहाँ जात ही, एक पद से जेठान लागे लागी हो। अब तो कुल हके बने लाग हमरे सबके, है ना हमारी जीजी? हाँ बहिनी ललका, सहिए कहत हियो। ए भाभी, हम गाई गनवा? हाँ हमार बहिनी गाओ, इहो कौनो पूछे वाली बात है, गाओ। मामा भी है आए, मौसा भी है आए, फूफा भी है आए, जीजा भी है आए। आया है बाहर बाजा, बाजा बजेगा, भैया का तिलक चढ़ेगा, हो, हो, भैया का तिलक चढ़ेगा, भैया का तिलक चढ़ेगा। भैया भी है आए, चाचा भी है आए, छोटे भी है आए, पापा भी है आए। सामान से मेरा घर अंगना भरेगा, भैया का तिलक चढ़ेगा, हो, हो, भैया का तिलक चढ़ेगा, भैया का तिलक चढ़ेगा। हो, आंगन की सुंदरता में भैया चांद लगाएगा, अपने तन के खुशबू से सारा घर महकाएगा। चाची भी देखेंगी, मम्मी भी देखेंगी, बुआ भी देखेंगी, मौसी भी देखेंगी। भौजी के दामन में तो खटमल चढ़ेगा, भैया का तिलक चढ़ेगा, भैया का तिलक चढ़ेगा। हो, हो, भैया का तिलक चढ़ेगा, भैया का तिलक चढ़ेगा। चलो, तिलक के कार्यक्रम संपन्न भय। अब जौन आगे रसम होई तौन तो होबे करी। हाँ भैया, अब चलो आप सब लोग खाए पी लियो। हाँ हाँ भैया सुखे, चलो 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 भैया। हेलो दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और ऐसे ही प्यार और सहयोग बनाए रखिएगा। बहुत बहुत धन्यवाद।